का छोटका? का दीदी? बूढ़ा के जौन है दूधवा दुहू पिए बरे? हम कहाँ दे, वो तो खुदइ पी लीन लइके। खुदइ पी लीन? हाँ। अउ ई बतावा, हमरे बेटौना के अब काहे पढ़ौतू लिखौतू नाही, घरे कौनो कामो नाय करतू, ओकरे बाद में पहिले मैं लड़किया के पढ़ावत लिखावत रहू, उहू छोड़ दू, काहे बिना? मम्मी मना करिन का? हाँ, काम रही के मारी नाय करे। कहाँ तू काम करतू? काम तो सारा हम करी थी, बनाई खियाई, माजी धोई, तू तो खाली खाए खाए बेडे पे जौन है टाठी सरकाई देतू। पहिले रहन हमारे लड़किया के जौन है पढ़ावत ओढ़ावत रहू कुछ न कुछ, अब तो पढ़ावबो लिखावबो नाय करतू। का करी, काम मजे के रहत है ना, एक मारी नाई पढ़ाई। अच्छा, लड़ी ढकेलत गया तू। खाना ना खाऊ? हाँ, खाना ना खाए, बूढ़ा खाए लिहन, खाए चली गइन। देखा, इतना टाठी खाए के वो धरे हइन, अबे माजे के बा। जाए दे, बूढ़ा त खाली चापे में त तेजी नहीं है और केथम तेज बाटिन हो। और आज के नौकरी ड्यूटी करे वाली बन गई है ना, डॉक्टर है ना, गली गली जाए के सब जने के साफ करत हिन ना, तो उहाँ कहत हिन, "मैं डॉक्टर रही", समझू? उनकर उहइ हाल बाटे। जा तू अपन काम धाम करा। का रे, खटिये चढ़ चढ़ बैठवाई देई तोहन के? का रे छोटकी, एसी का भुसुर भुसुर करे है? तहु एकरे चक्कर में खराब होत है। का करे, लजाए जात गऊ? बैठे मूड़े बैठ जे सासू के, अउ कैसे सड़िया झारने आए है कुल? वो कल खाना बनावत रहे, वो पकड़ ना मिलत रहा, नहीं साड़ी से पकड़ ले। फुहर त हवै केहू, मजा आ जाए ना, खाई छितराई उठा बा। जाते ही माज देते ही। तोका कहित हमें ढेर भात देवा करना, भात हम सैगर खाइत है, रचिक भात लइके चली अउबे। देत रहे मजे के। मजे के देहे रहू, उतने में हमार पेट नाय भरत, देखत हऊ शरीर बढ़त ना, बोरना उ देवा कर, भात दे देबू, सब्जी रचिक देबू, सनाई नाय पावत, सोचित भात से खाई कि रोटी से खाई। ए, का? जा माजा बर्तन। जात ही। जात ही। का भा तोरे नैहरवा वाले कुल मर गयन का? एकदम शांत भई है। इतना मौन व्रत धरे हो जैसे कौनो चला गन बपवा तहार निपुर के का? बुढ़वा बेमारत रहत रोज, मर जात तब। ए, का? कहत ही ने, का भुसुर भुसुर होत रहे, हमार बुराई करत रहे का? कुछ नाय दीदी, बोलाए रही बैठे बदे, काहे हमरे लड़कियन के काहे नाय पढ़ावतू, वही हमके मजे के काम रहत है, एक मारी नाय पढ़ाए। तोका हरके हई ने, बताए त नाय कि अम्मा हरके हईन? नहीं। हाँ, बताऊ जिन, उनकरे लड़कियन के तू का करे पढ़ौबू? अपना गंवार छाप ये है, अउ तू उनकरे लड़कियन के पढ़ौबू? मारब गला कि ये पचक ही जाए। और तू एको काम जिन करावा कर, ठीक? उ करे, जब दहेज लइके ना आइबे त काम वाम ना करे त का करे? एको काम सरवाऊ जिन। दीदी हैं त करवाई लेब, का हो जाए? बोलबू दीदी हैं, बोलबू ढेर तू, ऐसे बोलबू, मारब चप्पल ये मुँह फाट जाए। दीदी हैं तोहार, जो भाग, दीदी दीदी कराए दे। ए दीदी, धोवाई ले क्या? का करे धोवाई लेबू? तू नौकरी ड्यूटी वाली हऊ, जो ना है हमार बर्तन धोवाई लेबू का? जा ना है तोहार बूढ़ा झोंटी उचार के मरिही। ना मरिही, धोवाई ले। नाही जिन धोवावा, जा अपन खाना ना खाओ कि नाही? हाँ, खाई। जा आराम कर ना, अबे तोरे ड्यूटी के टाइम हो जाए, फिर चली जाबू ड्यूटी से, थकी रहबू, फिर तोका आराम चाही ना। जा, हम अपन मान धो लिए। ए दीदी, नाश्ता पानी बनाए हो, टिफिनिया बनाए हो, स्कूले लइ जाए के बा। हाँ, जा नाश्ता पानी बनाए है, तोहे बिना आलू कचौड़ी बनाए है, उहे टिफिन में लइके चली जाऊ। आए के बाद में जौन कहबू, उहे बनाए देब तोहे खाए बरे, जानू। जा। चार चूल्ही का टिफिनिया बनाए हो, टिफिनिया बनाए हो। ऐसा कजनी कौन हम गलती करे रहे, बूढ़ा हमरे साथे जौन है ना, एह तरह के जौन है करत ही ना, उनकरे साथे एकदम ओने रानी महारानी बनाए के रखे बाटिन। पता नाई का उनकरे में सोना चानी जड़ा है कि हमरे माटी जड़ी है, यही बरे। जैसे हम केहू बिटिया बहिन न होई, का जनही बूढ़ा, बूढ़ा के बिटिया होत ना तब जनतीन बिटिया कदर का होत है। ऐसे ही होत है, जेकरे बिटिया ना रहती ना कदर ना जानत, पतोहू कैसे हाल करत सतावत हिन। जाए हमें का करे का, एक दिन इनकरे किरवा ना पड़ा ना, तिल तिल किरवा पड़े इनकरे। ये हमार आशीर्वाद है। दू ठे पतोहू हइन, कौनो काम का नाई, घरे के काम इनसे सबे सोता ही नाई ने। ए अम्मा, बताई, हम जात रहे, दीदी कहीं आओ बर्तनवा धोवाई ले। बक? हाँ, हम अपने ड्यूटी पे न जाबे। नाही, तू ड्यूटी पे जा तुरंत। बर्तन फर्तन ओके था भी दे हइन। अगर उनसे नाय होई पावत ना, तो उनसे कह दे नौकरानी उनकर भतार एके कह दे। जानू, अपना त बेसहूर हबे कि हिन गंवार छाप सोचत हइन छोटकियो ना कमाई। तू जिन जाऊ बर्तन माजे, ठीक? तू जा ड्यूटी आराम से, तू जा। ए अम्मा, बताए, कचौड़ी धरा रहा, कुल भका भका अंदर खाई नाई ना, उ जब हम गए हैं ना टिफिन पैक करे, रहबई नाई की ही। बाप रे बाप, खाई ना स्कूल? ओका के कह रहा कचौड़ी खाए के? हम ओका कहे हई, जब तक लड़कियन हमार एकदम पढ़ाई न चला जाए, सबके पैक कइके दई न दे, ऑफिस न जाए दुनो बेटवन, और तहूँ तो लई जाबे, ओ खाई नाई। चल तो उनसे मिली। लड़कियन ओक नाई दिही। सही में? हाँ, अम्मा। चल पूछी। ए अम्मा, हमार नाम जिन लगाओ, नाई कहीं दाग दिहिन जाए। नाही, नाही, तोर नाम ना लगाउब, ठीक? चल, तै बोले जिन उनकरे सामने ना, खाली पूछब का भा कचौड़िए लियाओ, देखी का देत हिन। ना, चल, चल, तै आगे चल, नहीं त कहीं संगै गांठ जोड़े हईन। हमार इहे पतोह तो नगद, कम से कम पोल पट्टी त देत है घरे भरे का। एकई त हमें कुछ समझबै नाई करत। उहै अपने माई बाप के, अउ अपने तीन चार ठे बहिन है, उन्हने के दागे। हेलो दीदी, हमें ई होई गे का, कौनो एक चीज कहि दे ना, तुरंत अपने बहिनिन के दाग दे। अउर एकर बहिन बा, तुरंत हमसे फोन लगाए कही, हमरे बहिनी के संगे ऐसे कहि देहू। अरे इतना तोहे से दिक्कत बा, अपने बहिनी के लई जा, पाला। चल तही पूछी त ना कचौड़ी कैसे खाई आइन। हेलो, हाँ मम्मी, का बताई काहे फोन नाय करी? जनतिन यहाँ सास दिन भर घरे न रहथिन, ये समय ड्यूटी नाय जात बाटिन, दुइ चार दिन में गाँव जाए वाली हैं। हाँ, आ तू सब फोन ना करा करा, ठीक है? जब हमरे पास छुट्टी मिले, जब देखब केहू ना आवे, त हम खुदे फोन करब। हाँ, हम ठीक है, खाना वाना। अच्छा मम्मी, रखत ही, सास आवत ही हैं। का रे, इहे दिन भर होए, ई कैसे माजे है, ऐसे धोआत बर्तन, ऐसे भुलाई गए। तोर पूरा ध्यान त नैहरे बा। तोरे भाई बापे के झूठे बियाह कइ खेद देहन, उही भैयवा लाए रह गई होते। का चली है हमरे हियाँ? हम तो अबे सारा बर्तन साफ साफ माज ओज के गए हैं। ई कैसे झूठ बा? हमरे बेटवा लायक बाऊ, हमार बेटवा इतना नगद अफसर कमात है, तू एकदम गंवार छाप। हम सोचे रहे गाँव के मेहरारू देसी लियाउब, करे धरे कम से कम काम धंधा अच्छा करे न कमाए त, तू तो बेवड़ी निकलू एकदम। और कुल छोड़ा, कैसन तै कचौड़ी कुल खाई ना हमें ना धरे। चल देख कचौड़ी लियाओ जो। कचौड़ी? कचौड़ी नाय बा। नाय ने? नाही, कचौड़ी दू ठी बची रही, हम खाए लिए। कुल अपने भरसाई में नाय लिहू, तोहार छोड़ा ही नाय भरत। कुल नाय नाय, खाली दू ठी खाए बस, उहे। और का भा पान छठ रहा? पान ठी छोटकी खाए से और दू ठी हम खाए हैं। अच्छा, पातर के शरीर उपान खाए नाय? वो खाए नहीं जाए, पूछ लन सी। ए छोटकी, यहाँ आओ तो, सरक हर। का अम्मा? कहत हइन पान ठी तू पूड़ी खाऊ है, खाऊ है? नहीं अम्मा, हम पान ठी नहीं खाए है। कई ठे तू खाऊ है? एक ठे हम खाए और इतना कुल ये खाइन है। इतना कुल नाय खाए, खाली दुई ठी खाए है और जो ना पाँच ठी पूड़ी ले रही नी, आलू भरी है, तनी टमाटर की चटनी यूज बोल। काली से तोहे सबे हम खाना देब नापी नापी। पहिले त तै दुई रोटी खात रहे, कैसे तोर रसनवा बढ़ा जात रे? हमार राशन ना बढ़ता, पहिले हमार शरीर देखा अब कैसे, पहिले अपने नैहरे से आए रहे, इससे मोट के रहे हैं, तब, तब, अब देखा इतनी सही पातर कहू, हो गई बार बताऊ बा, हम जैसे तोहे कुछ ना समझी, तोर माय घिउ पियावत रही ना, हम तोका घिउ ना पियावत रही। एक चोंगा मंगाई ले बिहान, घिउ घोर घोर, नाई तोहरे सब एक मोहे में ना, तब नगद होइ जाबई। जा रोटी पोवा खाब हम, कचौड़ी चुकई ना हो तो जा हटाई ऐसे। जोरे काम कर। ए अम्मा, बताई कितना झूठ बोलिन, देखा अपनो खा लीन, हम कितना झूठ कहिन है हमका। जाए दे, होइ सकत खाए ना आए होई। ए अम्मा, अल्ट्रासाउंड करवाए दे तू ना। अबे त कराए रहे अगले महीनवा में। डॉक्टरनिया कहे रहे। चला तोहार फिर कराए देबे, जा। चला हम आवत ही, पैसा देब, कराए लिहू, जाऊ उनका लियाए के ना। ठीक बा। हाँ, हम बेटवा से कह देत है फोन कई के, तू साड़ी ओड़ी पहिन तैयार रहा, गाड़ी आवत लियाई जाए तोहे, एम्बुलेंस मंगाए देत ही, हाँ, फोन कई के। अब हाँ तुरंत फोन करबे, योगी जी इतना सुविधा दे दे हन, अब का करई के बा? तुरंत ही फोन करब, गाड़ी आई यूं यूं कह चली जाए। साड़ी ओड़ी पहिन ले, गहना गुरिया कुल पहिन लिहू, जौने डॉक्टराइन कहई, हाँ, कौने घरे खाऊ, हमरे नाम होए ना, ससुइये लादे रहत है। वाह रे सासू अम्मा वाह, मतलब एस बेकदरी होए हमारे घरे में हम नाय जानत रहे। मतलब उनका बेटवा जौन है भगाए के लिए आए बा, शादी करे के लिए आए बाटे, तो उनका रानी बनाए के रखत यहाँ, और हम नौकरानी, हमार माई बाप सान मान से बियाह कइ देहे बाटेन, तो उनकर हर 15 अल्ट्रासाउंड होत आई, हर 15, और हमार 8-8 महीना पर अल्ट्रासाउंड होत रहन हा। अल्ट्रासाउंड के लिए हो आठवां महीना लागई, रोई गाई, छिड़की, झगड़ा लड़ाई करी, तब हमार अल्ट्रासाउंड होई। बहुत अच्छा, देखू एक दिन तू न भोगू ना, तो कहे का रहू, हमार सराप आए, तू ना कब्बहू जिंदगी में सुखी ना रहबू। फिर आई गई, का जनी का उनका जो चाहिए अब। आग लागे जाए। दिन और रात एक बग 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 पागल होइ गई लागत है ई। दका मोहारक बैठ के गचगचात अहिन। यहाँ आओ। करे ते पागल होइ गई है का, दिमकिया से मेंटल होइ गई है एकदम। का है? ले कपड़ा धो बेटवा का, ले जो। ठीक है, निरमा कहाँ रखे हो? लाइट बा, जाई धो दी। लाइट बा, हाथे से रगड़ू। मशीन पाइ गई है, पाए रहू तू? तो हमार छोटकी पतोह पाए बा। तोहर माई बाप देहन का? एक मिक्सरौ नाई देहन 2000 के। मशीन पाए हऊ, ओकर मशीन खियाए ना उबू तू, मोटर खराब होइ जाए। ई कपड़ा मशीन से धोवल जाए बा? हमार बेटवा कुल ब्रांडेड पहिनत है, जानू, फाट जाए, हाथे से धोऊ, बरसे से रगड़ रगड़ निक के, आ उजर के। लाइट है ना भाई, वो कहत रहन कहूँ जाए बरे, डाल देते उमें जल्दी से धोआई जाए, ओकरे बाद में कवन जरूरतिया बा? सुखाई जाए। हम कहत ही जवन ऊ मनबू तू हमार माई होइ जाबू, नाहीं तोहइन से हमार माई होइ जा, हम चली घूंघट काढ़ के बैठ जाई। ठीक है। ठीक है, जा जुबान जिन लड़ावा करा। हाथे से धो नहीं फाट फूट जाए, मशीनी में नाहीं नहावे के जरूरत बा। बिल उल नाहीं आवत का? तोहर बाप भरे बिल? ए छोटकी, यहाँ आउ त, यहाँ आउ त। कहत ही, कहाँ गइन है वो? कपड़ा धोवे गइन है। अगर वो मशीनी में कपड़ा धोवई, त तई हमें बताए। ठीक बा। ठीक बा ना? मशीनी में ना धोवई पावई ना? ठीक बा, अम्मा। तोहरे हियाँ साहब जना उनकर बाप देहे बा। चल जो, बताए। और ना बताऊ, तोहरे मुड़िया मसक देब, हे त नहीं त हऊ, कानी अंगुरी से ऐसे लुकाए देब। ई मेखी पुराना काने के खरीद के रखे रहे, कबो जबो पहिने भी ना, कहाँ रख दिहिन? का जनी का कहाँ झोला में रखे, इनको दिखाते ही ना बा। सोचत रहे कुछ तो काने में पहिन ले ताकि छूछ ना रहे, ना जे आवथिन देखत हिन, कहत हिन, "बहिनी काहे हमेशा कान नाक छूछ करे रहत है?" काऊ बताई, पता ना कहाँ बा, दिखाते ना बा। देखी और कहूँ अलमरिया अपन झाँकी, एमे इतना रखी है। सब जने अलग अलग साबुन तेल आपन लगाई हैं, लेकिन मजाल है कि हम कबहूँ साबुन लगाई ले मुँहे में या फिर तेल लगाई ले बारे में कबहूँ कुछ ना है। ए, हियाँ आवा तनी। का हौ? कहत रहे ना कि हमारे काने क टूट गया है, तो हमें एक नया काने क दिवाई देते। देखा, कान छूछ है हमार। कहाँ पगार उगार आवता? और जौन पगार आवत माई क दे देइत है। आ छोटकी के अल्ट्रासाउंड करावे के बाटे, खेते में यूरिया छीटे के बा, पैसा ही नाहीं बाटे, तोहरे काने के छूछ बा। तब हम का करी, हम ऐसे कान नाक गटई सब छूछ रखी? चाहे जैसे रहे, साइकिल बेचे आवत है न, दो एक लेके पहिने 5-10 रुपये के। अच्छा, तो स्वेटरवे देवाई दे। अबे तोहरे का पाला मसके बाटे, बोरा धरब चार ठोर, तू काहे ने? बोरा ओढ़ी, अपना स्वेटर पहिने यहाँ, ओकर बाद में हमें कहा था कि बोरा ओढ़ ला। एक एक मनसेधू है, पता ना कैसे मेहरारू बिना जान दई देथिन। ए हमार मनसेधू है ना, नदिगाड़ू कबो हमरे बिना 1 रुपया कुछ नाई करतेन। ई नाई कि चला मेहरारू बाटे, ओका चोरी पचोरी 100-200 रुपया दई देवा करी, अपने पास कुछ रखे रहे। अगर जरूरत हमें कबो पड़ जाए ना, तो हमरे पास 1 रुपया कटी चमन्नी ना रहे। ए दीदी, अम्मा कहिन कपड़ा धोई ना बा। हाँ, चला ठीक है, आवत ही, जा। फिदिग्गी भरे कहिन ना दुई बित्ता के, एगो हमारी काम जब देखा तब फरमावत रहतिन, जैसे ये हमार बड़की माई होई गई हैं। दुन्नो जनी के साठ गांठ सहुआ महुआ रहत हिन। का जनी कहिया दुन्नो जने के डोर टूटे, हमरे तो कुछ ना समझ में आवत। ए दीदी, कहाँ जात हऊ? जात ही बहरे कपड़ा धोए। ई वॉशिंग मशीनिया में धोए ले तू। धोए तो धोए ले, छोटका देखत ही हमार हाथ चारों कति सड़ा बाटे, निरमा लगाई थी छरछरात है, लेकिन भाई अम्मा देखी तो हमें मारे लगी। ई धोए ले, तार हाथ पिरात होई बर्तन माजे होबू ना दीदी। बताई देबू तो तू? नहीं दीदी, ना बताऊ। पक्का ना बताऊ? पक्का। ठीक है। धोवे का है। लाओ धोए देबे, कालो इतना मारे हाथ एकदम करिए भाई उठत ना बाटे, लेकिन तब वो काम सब करे के पड़ता। निरमा पानी पहिले डाले रहू का? हाँ, कपड़ा धोए जात रहू का? हाँ, डाले रहे। अच्छा, ठीक है, हम धोए लेते चला के। कोयर नाई देई गाय के। का भरे? ए अम्मा, बताई, वॉशिंग मशीन में कपड़ा धोवत हई। मशीन में धोवता? हाँ। देखे अपने आँखी से? हाँ, देखे है। सही बताओ। सही में। ओका इतना हर के रहे, तवा उ बाज नाई आई अपने आदत से न। मशीन ओकर बाप देहब जौन मशीन में धोवत आटई। बा रे छोटका बा, तोका हम अपन छोट बहिन समझत रहे, लेकिन तू तो इतना आगे निकल गई, हम कबो सोचे ना रे। मतलब सारी बात हियाँ के लइ जा, लइ जा मम्मी से दागत हूँ। हमें का पता रहा कि वॉशिंग मशीन के बहाने तू ही कुल करबू। चल त आज ओकर लतियाई थे, आउत हमरे संगे चल। बेनहई हर के रहे, हम मशीनी में कपड़ा नाई धोवे के बा, नाई धोवे के बा, त कवन जरूरत रहा मशीनी में कपड़ा धोवे के? पतोहिया, इनकर बाप भेजे मशीन। इन्हें कही त नैहरे अपने माई बाबू से कही त पैसा खूब भेजई, लेकिन भेजबे न करी रूरा मारे। रुका, हम खुदे ही आवत ही। कन्नी के हमर यौ नाई आवत हुआ, आवत ही तोहे बताई थे। ये कहाँ रह गया रे? गोड़े में तो जैसे तोहरे जात बान्हा बा, उ अपने नैहरे। नैहरे त अपने खरहा होइ जात हू। का अम्मा? जब तोका हरके रहे, त केथा बिदा तै मशीनी में धोए है कपड़ा या? तोर बाप देहे बा? तोर बाप त कुछ कमान बाई धमाब नाई करतई। ए अम्मा, काहे मारत हवन? चुप! एहर खड़ी होतई, तै बीच में जिन आव, खड़ी रहो करे। जब तोर बाप कुछ देहेस नाई, त केथा बिदा तै ओकर मशीन यूज करत है, हाँ? करबे यूज? बापे से कहित है ना, अपने बापे से कहि दे कुछ भेज दे, न मिक्सर देहन, न कुछ देहन, कूलर नाई देहन, उ वादा के वादा ही रहि गए, कहे बाद में देब। जवन चीज एक दाईं मिल जात, मिल जात, दोबारा केउ देत है का? हमरे बेटवा लाए बाऊ भिखमंगी ना, जैसे कतौ मांगइ जात हईन। लुगरी इहे तोरे साड़ी बारे देखावत है का? इहे पहिन पहिन कि हमार ससुइया इहे पहिनावता। एक हेका देखा, हमेशा टनटनान रहत, सादा सिंपल निक रहत है। कुल लूल कइले ही देखा, जैसे हमार बेटवा मर गया बाबा। नाही बा तो का करी? काऊ नाई ब्या? कुछ नाई तोहरे, जौन तोर माई कनवा में गहना गुरिया त लई जाबू तू नैहरे धई देबू। नैहरे हमरे सबके ऊपर भरोसा ही नाई ने। आपन त लई गयो तोर बाप जवन देहे रहा, जब हम जवन चढ़ाए रहे ऊ गहनवा का करे तो अपने नैहरे धई दे। काऊ मिला रहा, एक ही मंगलसूत्र और एक ही अब का देब तोहई? और काऊ मिला का तोहई सोने के बिस्कुट देब का गढ़ाई गढ़ाई? उहउ काने। ई का तोहरे कर्तव्य, तोहई अपने घरे लिया, उहे बहुत बड़ी चीज बा। भीख मांगत रहू, गाँव गाँव जाए जाए डलरी ले ले गेहूं चाउर त मांगत रहू, घरे घरे उपरी पाथत रहू, बर्तन माजत रहू, भुलाई गयू? पाँच छठ बहिन रहू, घरे कौनो इज्जत ही नाई रहा। हमरे घर में रह ले बाऊ, हमरे तुहू बंगला, जौनपुर में बंगला, मछली शहर में बंगला, हर जगह। दहेजो नाई मिला कुछ। एकर देखा, एकर बाप समझे सोचेस मांगे नाई तबउ देहेस। अउ आजुक बास अगर मशीन यूज करबू ना, मारब अबई का ताकत है रे? लाज शरम नाई, मारब कनवा से खून फेंक देबू। कहाँ चलू? बैठ, बैठ। अम्मा जिन मारा। अगर बोलबू वहाँ तो हौक मारब। तै भाग यहीं से, हट, निकल यहीं से। का चाहत हऊ गुस्सा में पीट देई? नाई चाही तोहरे घरे वाले ओरहन देख हमरे पतोहू के मार दीन। एकरे घरे वाले कुछ बोलबे न करी, एका पचासन दाई पीटे लेकिन लाता रहे। हमार घर दुआर छोड़ के नाई जाता। चुल्लू भर पानी में जातू, डूब के मर जातू। तोहार केतना वगत कई दे ना, तू हमार घर ही नाई छोड़त हऊ खेड़ी गाड़ी बे। झोला झंडी उठावा, निकल हमरे घरे से। कहाँ जाबई? कहाँ जाबई? घर दुआर त हमार ही बाटे, और हम जाई कहाँ? तब कायदे से रहा, न तोहरे कुछ करे धरे के सहूर, सब्जी बनौबू, तेले झोंक देबू एक झउआ, नून झोंक देबू। तोहे केथा बिना लिया के आई है? खाली लड़के हो आवे बिना। दू ठो बेटवा होवाई ले हो, तोहर भावे नाई मिले त। जाबू के बैठी है, उठा भाई, जा। अउ मशीन आजुक बाद यूज करबू ना त बताऊ, तोहर बाप नाई भेजे रहा मशीन। चली है मशीने में धोवई। उहे कहा नाई ने गाँड़ है ये नाई ठुमकई गौने जाए बिने। इतना बड़ा बड़ा जब तोहार सबे ख्वाहिश बा त बापे से कहि देना। अउ जा कुल माथ धोई ना आवा, घर लीपी ना आवा। अब आपन छुई लेही। ए अम्मा, हमार 500 रुपये हेरान बा। 500 रुपये हेराई गया? हाँ। के चोरावे वाला बा? तोर अम्मा चोराई लीन का? उहे चोराए होए भतरा दीदी गाड़ी। ना चोराई सकतीन। तू ढेर जानत हुआ, नाई चोराई सकतीन? माई होबू? दीदी के लगे रहत रहत बड़ी दीदी, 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 दीदी करे लाग हऊ। हम कुछ हबई नाई किही। भुलाई गऊ? दीदिया भई है, उहे चोराए हो, बोलाऊ तो का झोटिलवा नौची जा। नाई चोराई सकतीन, तू ढेर जानत हू। देश भर के चट्टी नू अपने नैहर में चोरई करे बा, पेड़ पे चढ़ चढ़ आम तोड़त रही। का है अम्मा? बोलाए है, ये खाए ले, ले, तेल पी ले और दाल चबाई ले, ले। का है ये अम्मा, ले, पहले चबाई ले, तब तहन टई साफ करी, जानू। तोहरे लाज नाई लाग, तोहरे नैहरे वाले यही कुल सिखाए हन तो हैं, चोर चोराई करे। हम समझे ना कुछ। अलमारी में 500 रुपये धरा रहा है, करके गायब करेस। हमें का पता कि बोल जल्दी, अब हम गोदहनी उठा लेबई। हाँ, बार छोड़ा, हमार दर्द होता। गोदहनी लिया उतरे। हम ना जानित पैसा वैसे, कैसे पैसा, हम तो वही सुनत ही। तू खूब जानत हू, जब गोजी उठाउब तब बकरबू, पहिले बकर दिहू कहत ही। हम ना चोराए पैसा वैसे कौनो, हम आज तक कौनो चीज ना चोराए। सोना रखा रहे हमरे सामने, ओका हम माटी समझी थी। अच्छा, माटी समझत हू? अपने नैहर में यही चट्टिनगिरी करे हऊ। गई रहे तोरे हिये भाई बियाह में रान पड़ोसी कुल कहाई, अरे ई त पेड़ पे चढ़ चढ़ आम तोरत रही दूसरे के, बहुत तेज पेड़ पे चढ़ाई। अउ हमरा हिये त एक दिन रिसिया चढ़ गए रहे पर। बड़की आऊ है। हम चोराए ना, हमरे ऊपर झूठे इल्जाम ना लगावा। जौन चीज हम ना करे, ओकरे लिए हमका ना बोल सकतू। हे देख, अब ना हम सबके सामने तोका मारे नाहीं चाहत है, जाने, ऐसे ऐसे पीट देब, जाने। बकर, बताओ जल्दी, कहाँ धरे? चाहे मार डावा, लेकिन हम ये कहब ना चोराए, ना चोराए। तोका मार डालब। हाँ, मार डावा। हाँ, मार डालब। हे, गोजी लियाओ। अरे अम्मा, जाए दे, ना चोराए हैं। तू ढेर बोलबू कि गोजी लिया, बहुत तोहई के पीटे अब। गोजी लियाओ। नहीं अम्मा, जाए दे। कहा तो ही लियाओ। जो गोजी लियाओ। उठ, अबे पीछे डंडा होए देता, आज नहीं बताई थे ना, कैसे न बकरी करे है। हे चोटिनिया, बताओ रे, तोर माई बाप इहे सिखाए हैं? ना चोराए हम। चोटिनगिरी करे। हम ना चोराए पैसा। करे जल्दी लिया, तोका गोजी ना मिलता। दे, थोड़ा पैसा ना चोराए। बोल। ना चोराए। बोल, कहत हई। ना चोराए पैसा। तब के चोराए? हम ना जानित के चोराए से। ना चोराए हम, जिन मारा। जिन मारा। ना चोराए। का होता? पैसा ना चोराया। का होता? पैसा ना चोराए, हम ना चोराए पैसा। इतनी चोटिनगिरी तोहर मेहर बा बेटवा कि का कही? का भवा? का भवा? तू हर महीना हमें लिया लिए पगार देत है ना, तो एका जलन होता। वही अलमारिया में कनी के पैसा धर रहा 500, हम ले चला गए रहते बजारे। हाँ? हाँ, लिया ही है, ले ले जेकर होए। केकर रहा? तू ले गे रहा? हाँ, वही अलमारिया में रहा, तब हमें काम रहा, देखे तो ले ले। ला। हे अम्मा, देखा, हम कहत रहे ना, दीदी चोट्टिन नाई है। चुप! दीदी चोट्टिन नाई है। तू ढेर जाना, तू बोलबू अम्मा के सामने, ले आपन पैसा मिल गया। कहो बेटवा, तू ले रहा का? बतावे चाहे ना हमें। हम ना जाने, बजारे ले चला गए। चला, जवन भी होए, हे कुल ले जे धरत, तू जा यहीं से। अपने बेटवा के मेहर गुलम्मा थोड़ो बनाउब रान परोसी की नैया, कि उहै मेहरारू के लगते होई। हमार बेटवा खाली हमार बात मानत है, जैसे ही ओकर पगार आए, तुरंत माई के ओछा में नाई दे। इहे तो इन्हन के पचत नाई, इन्हन के जलन बना, इन्हन देख के जरत हिन। अब मोह ताकत हू, हे, सोवत हू, कमवा मुआ के करे, सोई जाबू त। अब आज तो छूट गया हू, जना पैसा ले रहन, आजुक बाद ना कौनो चीज छू जिन। जानू कि नाई? ठीक बा। हाँ, ठीक बा। चोट्टिनगिरी नाई करब, कवन चीज भरे जरे नाई है कि चोरावे के ना बताए। और तहू रे, ढेर दीदी दीदी करबे, मारा मुँह फाट जाए। बैठी रह जाई ही दुनो जने, हम जात ही काम करई। ए दीदी हो, जब अम्मा इतना मारत हिन, तोहे अपने नैहरे वाले फोन कर देना, आवे तोहे लियाई जाए। नाहीं छोटका, नैहरे, ये तो सबसे बड़ी खासियत आई ना कि नैहरे वाले के ना बताई सकी। नैहरे में बताई देब तो मम्मी पापा एकदम टेंशन में आ जाई। वैसे मम्मी हमार हमेशा जो ना है टेंशन में रहत हिन। और ओकरे बाद में फिर गाँव देश में कल के पता चल जाए, हम छोड़ छाड़ के चली आई, बहुत बेइज्जती होए माई बाप के। यही सब सोच के हम बताइत ना कुछ। लेकिन बस अब बहुत होइ गया। अब ना, अब तो हम बूढ़ा के छोड़ब ना। देख लू, इनका हम बिना जेल के हवा खियाए ना मानब ना। एह बार तो हम पक्का भाग जाब अपने नैहरे और इनका हम जेल के हवा खियाई लेब तबही मानब। बहुत होइ गया, इतना अत्याचार के सहे? कौन पतोह सहे? बहुत सही थी, लेकिन का करी, समाज के देखावे बिन, समाज के जनावे बिन हम अपन जली जिंदगी बर्बाद कैले, नाही करे का। आज ये मारत हैं, कल के अगर जान से मार डली तो का होए? तब गाँव देश का देखे आई के कि गाँव देश हमें वापस दे दे। करे, अबे तो उन्हन यहीं बैठी है, ले लाई जो माज, जल्दी से माजी, हम पिसान सानब, पिसान नाई बेसन ओका छानब, जल्दी से। कहाँ गए गोदहनिया, कहाँ गए? तोहरे हाथ टूट गया बाबा, आ? फेंक देता हूँ, फोड़ नेबू का? एक तो तोहरे नैहरे वाला कुल लोकल लोकल बर्तन देहे हन, माजत माजत फाट ही जात है। हमरे छोटकी खिया साहब हुआ तू तोड़ न्यावा। का चाहत हू तू? का चाहत है? जौन तू चाहबू है, मौत चाही थी, बोला। अरे बाप रे बाप। हाँ बोला, का चाहत हू बोला? बहुत होई गया, बर्दाश्त कर लिया, अब ना बर्दाश्त करब। हाँ, भगवान तोरे बिटिया ना दे बाटेन, तो बिटिया कदर ना जानतू कि बिटिया कैसे होती, मऊ के घर बिटिया बहिन है, मरबू गरियबू। बोलबू तू, ढेर बोलबू। हाँ, बोलब, का करबू? ए अम्मा, दीदी सही कहत हन। तहू दीदी दीदी कर। कैसे हाथ उठावत यहाँ? बस बहुत होई गवा, समझू? जो निकल जो। काहे? हाँ, निकल तो जाबे करब। तोरे डंडवारी बैठी रहब का? शुक्र मनावा तोहरे बेटवा गाड़ी में हरदी लग गई, समझू? नाहीं तो पूछे वाला नाहीं रहन। 75 देखवार आवत रहे, नाहीं शादी भई सेट, नाहीं भई। बुढ़ान चला जात रहन, कैसे हम बियाह कर तोहरे बेटवा से? हमरे ऊपर आज ऐसे अत्याचार कर दिया, हमार बेटवा 60-70 हजार रुपया महीना कमाता, चाहे काले काल बियाह कर आग लागे, ऐसा पैसा कौन काम के? ना हमका सुख के खाए के मिलता है, ना सुख के रहे के मिलता है, ऐसे सुख कौने काम के? ऐसी अच्छा हमार माई बाप हमें मड़हम करे होते ना, हम सुकून से रहित, एक रोटी संतुष्ट से मिलत तो। अरे तो सही। जिंदगी भर उही मड़हम रहे है ना। का जनबू तू, तू का जिंदगी भर उही मड़हम रहे है ना, तोका मड़हा याद आवता। हाँ, हमार मड़हा भल में सुकून के एक रोटी मिलत रही, लेकिन सुकून से मिलत रही। तोहार महल कौने काम के? रह जो, तोका भी नखे मड़हा छवाई देता है 10 जगह महल बनवा ले, कौने काम के? जब सुकून से खाए के ना मिलता है, ना खाए के सुखदा, ना पहिने के सुखदा, नौकरानी की तरह घरे में रखे बाटू, और का चाही? हाँ, बोला। भगवान बिटिया देवत ना, बिटिया कदर जनतू, बिटिया का अगर तोर हमरे हियाँ पेट न भरे ना, तो तोर कतऊ पेट न भरे। तोहरे हियाँ थू ऐसे लात दरर देई। पेट ना तोर हाड़ी या। हाड़ी या, तू खुद खाए गत से ना जनतू, दूसरे का जन खियउबू। नैहरे में यही करे, यही जानत या, पतोह के साथे आज ऐसे करतिया। लेकिन एक बात याद रख लू, आज तो हम जात है घर छोड़ के, लेकिन तोहे जब तक हम जेल के रोटी न खवाउब ना, तब तक हमहू बात मानब ना, अपने बाप के एक बिटिया ना, देख लू तू। आज तो हम जात हई, जेल के रोटी तोका पूरे घर के बनवाए के मरवाउब। तहिन एकर कान भरे है ना, तहिन कान भरे है ना एकर। इतना ही कभर नाहीं बोलत रही, केकर इतना देख के बोले? अरे तो तक कितना दिन बर्दाश्त करी, कितना बर्दाश्त करी, बोला? अरे छछंदी फरफंदी सास काहे भाग गए? अब आओ लड़के दिखावत जानी। ऐसे कहा करत हवे, देखा तो नाहीं मरती ने। भतार गाड़ो गरियाओ तो का, ऐसन सास के ना भगवान करे मर जाए। हे भगवान, बिना बियाहे के रह जाओ ठीक है, लेकिन ऐसन सास कंटाइन और कंकाइन जिन देहा, एकदम राक्षसीन यहाँ राक्षसीन। चलो अंदर, इनका बतावत है, आजे जाब घरे हम, तोका हवा खिया के मानब।